डॉक्टर साहब, मुरैया मुंडी हो गया, हम टिल्लुइया है, खोला। खोला टिल्लू, तोहार टिल्लू से पता ना कितना टिल्लू पानी भर ले है कि ई डॉक्टरी के मालिक हमही नहीं, ई चारपाई के पैसे कौनो ना लेई, केवल जौन गाड़ी में सुई लगाई थी, पैसे लेई थी। कोई कि मरीज आई है, का करता है? कहाँ? कहाँ करता, कहाँ करता? अरे डॉक्टर साहब। देखा था, एक तो मरीज ऊपर से आवत रही है, ये बैठ के सोवत अरे, गलती हो गई डॉक्टर साहब। कैसे महकत बा कुर्सी? लागत बा नहाए ओहाए नाई है। इतनी तेज ठंडी पड़ती है, का नहाई? 10 रोज से हगे ना आई है। ऊ कैसे? ऊ कैसे का? हे ऊ, जो है इतनी तेज ठंडी पड़ती है, ये शौचे में हाथ एकदम बर्फ हो जाता है का? सब में शौची, उ बनबे नहीं करे। का यार राजू, जौन सुबेरवा खात है, कहाँ जात बा कुल? सब ऐसे निकल जात है। अगर अगली बार, अगर अब ऐसे कह रहे ना, देखा ता सुई ने, ये चोक चोक के तोहार गांड मुरब्बा बनाई दे। जा पहले भाग के कोला खाई के आओ, भाग। अच्छा, जाता ही। एक तो देखा ता ऊपर से मरीज ना आई आवत है, ऊपर से ये पाँच दिन पूरा छी आवत ना, का करी, चली तनी सा आराम कई लेई। डॉक्टराइन नमस्ते। डॉक्टराइन नमस्ते। डॉक्टराइन नमस्ते। अरे, ते डॉक्टर मरबे, ते डॉक्टर मरबे, देख, देख, पूरा उलट दे। हम तोको डॉक्टराइन दिखाते ही। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, नमस्ते, नमस्ते। पहले का उठाओ, उठाओ का। देखा था। का यार राजू, देखा था, पूरा माटी ओटी लग गई। No, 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 no. Doctor साहब, सीधा ना गई पावता है। बउरा गया है तू। डॉक्टर साहब। अरे। Oh no! ये जैसे कोल्ला लागत है। टट्टी है। अरे यार, कंपाउंडर हमारे यहीं अरगी बगली इतना हग देसु। ये है कि माटी लगी है, टट्टी, टट्टी तोको दिखाता है। माटी है, माटी। का हुआ? डॉक्टर साहब, जल्दी चला, हमार मेहरा बुलाए से, कोरावत या कि ना कोरावत, चेक कराए। चेक करे बरे? हाँ। अच्छा, चला, ठीक है, चला, तई चेक करे, तोहार मेहरारू कोरावत है कि नहीं? हमार मेहरारू कोरावत क्या है? तू तो कहा था चेक करे बरे। भैंसिया कोरावत क्या कि ना कोरावत क्या? अरे, हम तोका भैंसी के डॉक्टर लागत ही, हाँ? डॉक्टर तो डॉक्टर। डॉक्टर तो डॉक्टर, तो कहाँ भैंसी के डॉक्टर? भागिन जा ना, देखा था ना, सुई, इतना सुई चौक में तोहार गांड मुरब्बा हो गया है भाई। भागे। भागे ना तो खोद, भाई मुरब्बा बनाइन दे। अरे यार, एमा माटी लग, एक काम कंपाउंडर वाले से बनवाई ले, ठीक कराई ले, साफ कराई ले। अरे, एक्का मरीज आए ना, जितना मरीज आवत है, कुल बकलोला ही आवत है। एकदम सब सठिया आइ गया, बौरा आइ गया। लागत बा पगले गाँव में आइ गया ही हम। एक तो हमारा कंपाउंडर गवा अबे तक कोल्ला कह के ना आई। आई अब डॉक्टर साहब कुर्सी का चेंज कर दिया है। अरे का बताए कि बकलोल आए रे अभी पागल। मारे यहाँ का? Oh no! अब मारब? हाँ। ई सब का लगाए यहाँ? एक ही पागल आइ गया रहा। कहाँ चला हमार मेहरारू चेक करे बरे कोरावत है कि नहीं? तो चेक नहीं करे? अरे हम तो सोचे वो मेहरारू के रहा, बड़ा खुशी भए। लेकिन वो भैंसी के चेक करावे बरे आए रहा। अरे डॉक्टर साहब, ये तू चेक करबे का भैंसई गोरू? अरे वो आई गो मार के भगा देगा, साफ कई के आवल, हमारे मरीज ओरीज यही कहाँ बैठी, सब हम कई के साफ कई के लिए आवत ही। हाँ, लेके आवा। आई ना यार, हो अबे। मुरई में बसले मुरई। अरे डॉक्टर साहब, मुरई उरई खा। ई कहाँ से मुरई उरई के रखे? अरे रस्तों में हुई रही, हम कुर्सी लेके रहे, तुम्हें मिल गई, हम लेके चल लिए। अरे जौन भैंसी गोरू के ना दूसरे खेत में पड़ गया था ना, अगर पकड़ पाई ना, गड़ियों लाठी चाप देही तो। Oh no! अरे का करी डॉक्टर साहब, मिल गए दूजा लेन। ये उलझन काप लगाए, कहाँ जाई लिया? अरे कैंप लगाए, पर ये धोए के लिए आवे ला रहा ना, एक जा पानी से धोए के लिए आवा। अरे रुका, टोटी खोलता ही। ई कौन टोटी खोलता है? ई कौन टोटी खोलता है? अरे। पानी मंगावा तो टोटी खोलता है, अपन टोटी खोलता है। ना का तो हाय खोली। हमार टोटी ना खोला। तो? ना टोटी खोलबा ना, तो टोटिया में एक सुइया चोंक देब ना, टोटिया हमेशा के लिए जामो होइ जाए। जाई फिर इतनी दूर लियाए पानी। जा रहइ दे, चला एडजस्ट करत है इसे। मरीज ओरीज ना आवत आजकल को। चला या कथी बैठे। मरीज वो अरे, अरे। मरीज ऊपर बैठे, ऊपर बैठे चलता है। अरे, तनी तुनी गलती होइ जात है। तनी तुनी गलती होइ। ऐसे सीखबे? कहीं सुई लगावे के है, हाथे में तो लगा देबे गाड़ी में। होइ जाए, लगा दे तो का हो? सुइया शरीर में धसे। सही है, चला। चापे पे पूरा घास पात एकदम भैंसी गोरू के ना खिवावत हमहू के। अरे का सब सर ये चाप डॉक्टर के। जय राम। जय राम, जय राम। सुई उई लगवाए का? निहुरा जल्दी से, पड़े। अरे चाप देता, कोनो बीमारी पकड़बा तब चाप देबा, पाया सुई गड़िया में चापे रहबा, मुरब्बा बनो चक्कर में। अरे गलती हो गई डॉक्टर साहब। एक कंपाउंडर है। कम पाउडर ना, कंपाउंडर है, कम पाउडर ना होए, कंपाउंडर है। हम पाउडर वाउडर नहीं। तब का? बोला जरूरी है, बतावत है हमने। जो बता, बता दे। का भो और? यह बस डॉक्टर साहब, हमारी झरा जाता है। झरा जाता है? हाँ। बिकना उकना लगा हो? अरे पेटवा खा रहा था, मतलब झरा जाता है, लैट्रिन होती है। अच्छा, लैट्रिन होती है। जा लैट्रिन लाई ले। हम ये लैट्रिन नहीं मांगत रहे डॉक्टर साहब। तू तो कहा लैट्रिन चाहिए? हमका जौन प्रधान से मांगत रहे, ओम्मे जवन गुस्सा, एक बाल्टा पानी लेके आगा, ये लोग लगी रहा था कि भाई, क्या रहा बेटवा, बोला। तब तो 10 दिन हो गया रहा, तो भाई हगे, सोचे प्रधान लैट्रिन देही, तब कोई हगा, ई बार बटोर रखत रहे का? अरे, इधर देखबा तो उधर तो झगड़ा करत है। और? और ठीक है। जब ठीक है, का ये झक मरावा आई है? अरे डॉक्टर साहब, वो पेटवा गुड़गुड़ात है, ऐसे लैट्रिन से निकली जाती है निचवा। निकली जाती है, बाल्टी लगाई फिर। बाल्टी अरे, हिया ना निकली जात, उनके लगा निकली जात बा। उनके लगा निकली जात बा का? हाँ, तो खा जावत था। हम लैट्रिन थोड़ी खाई यार, लैट्रिन खाए वाली चीज है। हाँ, तब। उ खाए वाली चीज ना टाइम। डॉक्टर साहब, मुरैया मुंडी हो गया, हम टिल्लुइया है, खोला। खोला यार टिल्लू, तोहार टिल्लू से यार पता ना कितना टिल्लू पानी भर ले है कि जब देखा तब टिल्लू ही खोले। जा, देख, टिल्लू खोल के, टिल्लू खोल के करत रहत है। डॉक्टर साहब तो चेक करबे ना यार। एक काम करे, इनका निहुरावा, हाथ डाल के देखा, इनका गुट्टी सरक गई है क्या? पन्नियों ना आई बा, खत्म हो गई है। अरे, अच्छा, निहुरावा, निहुरावा। तू ही निहुरा। निहुरा जल्दी से तू। केथा बिना? अरे गड़िया गड़िया में हथवा डाल के एकदम बाहर आके ऐसे, ऐसे, गुट्टी उट्टी सरके लागत बा तोहार गुट्टिया सरक गई बे। हम तनो भैंस गोरू के काम लगावे में हाथ डउबा। निहुरा। अरे यार, सुने, तू निहुरबे, गड़िया में हथवा डाली, आ गुट्टिया ना सरके जौन धीरे धीरे निकलते, कहना कुल बटोर लिए ही। तू निहुरा जल्दी। वो जैसे भैंसिया के निकारत है। हाँ, जैसे भैंसिया के बटोर लिया जैसे पन्नी लगा के। अरे हम ना, हमरे गाँव में रहा, तू हाथ डाल भाई। हम दूसरे जगह दिखा लिए भाई। अरे दूसरे जगह ना बैठे ही, तू पहले निकलवाऊ बे की। अरे यार, तू पागल है का? एक काम करा, रहा, उठाए ना पाऊबे, बहुत हाई शरीर है इनके, इनके गाड़ी हो सका तू घुसुर गया, ना निकल पावा, ये बरस रहा। इसका तो जना हाथी गाड़ गया का? हाथी गाड़ नहीं। हाँ। खोला यार बेल्टवा जल्दी से। अरे रहाई दे यार, बताओ तई ना, तू घुस जाबा ना निकल पाउबे। पहले तो है बात यही ना निकाला बम। एक काम करा, ला शीशी। सोवे से पहले एक ढक्का ले ले, जागे से पहले। ये कैसे लेब डॉक्टर साहब? एक लेके आया, ऊपर से ढक्कन चाट ले है बाद, नहीं खत्म हो जाए बहुत जल्दी। ढक्कन चाटना एक ले कहा तई, ढक्कन चाट ले कैसे? एक ढक्कन चाट लेने खत्म हो जाए। देखा, सोए के बाद एक ढक्कन ले ले है, जागे से पहले दो ढक्कन ले ले है, बस जा। ऐसे करा डॉक्टर साहब, तुम सोए के बाद एकदम एक ढक्कन लई दिखाओ तो। अब आई सो, हम आका खाई बरे आई का? तू खाया घरे, खाया का घरे। अरे यार, कैसे का लेबै सोए के बाद? सब सोइन जाबे तो कहाँ लेबै? अरे, उतना सोवे तो तनी छिया पेट पिराता है, मौत जब सोवे लागे तब यार, तब वही तनी अच्छा, चला, ठीक है। लेटे ही लागम ना। हाँ, हाँ, वही लेटे ही लागे। हाँ, तबे से बतावा ना। हाँ, तब चला, ठीक है। पता नहीं का खाए रहा। डॉक्टर साहब, एका कुर्सी ले लेके आता है, गीली हो गई है। गीली ना डॉक्टर साहब, पीली हो गई है। हमारे कुर्सी अब तू हाथ दे, एक काम कर, कुर्सी ले जा, धोए धाए पहुँचाए दे, चल जल्दी। और एकदम बेहोश हो गया। हम जाए डॉक्टर साहब? जा, जा। पता नहीं कहाँ कहाँ से मरीज आवत है आज, कुल बौराहे मरीज आवत है। लागत बा पगले गाँव में एकदम कैंप लगाए ही हम। उ सार पैसवा नाई दिहेस। अरे पैसवा देखा था, कुर्सिये लइके चला गया, हग देस कुर्सिये पे एकदम पूरा। अब का होई, कुर्सिया लइ गए, दवाइया उ लइ गए। अरे हुआ दादा आवत हा, दादा कैसे होई? दादा के पा बैठी? अरे यार। अरे यार, खूंटा गाड़ देत ही, तोहका का पता? गड़िया घुस गया दादा के। ए, तनी गड़बड़ाई जात है। ये गड़िया घुस जाए दादा, दादा के तो बुढ़ान है ये यहाँ। चला ठीक बा, आवइ दे। अरे हुआ कुर्सी लइके लौटा है, बड़ा जल्दी धोए के लिया है, आवइ दे। आवे लइके तो। लइके आइए का यार तू? डॉक्टर साहब, लइ ले। सुबह महकत त नाई बे? बहुत तेज गंधात बा डॉक्टर साहब, जाए दो उतना मुरई चले। प्याज लहसुन खाए रहे। अरे तनी के होता है। जा, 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 जल्दी जा। मरीजे तो बैठी, अपनो सबके बैठे का है ना। नमस्ते। डॉक्टर साहब, तोका ई लंगड़ी छिन, तोका बुढ़वा दिखात रही। दूरिया से दिखात रहा। बतावा, तोहे का प्रॉब्लम बा? लंगड़ी छिनारी करती है, लंगड़ी छिनारी का। का बोला था, कुछ समझ में ना आई आवत है। दिल टूट गवा। ओकर दिल टूट गवा? हाँ। अरे तो ई कहता दिल टूट गया, ई का हुआ? ई का हुआ है बे? अरे चुचुक जिया बे, ई करबत, भाग गया यहाँ से। एकर इलाज नाहीं होता है। जा, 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 इलाज ना हो। भाग जा, बढ़िया दू इलाज दे तोरे हम। चला जा ना, ना जोर ई करत ना, चोक दे हम बतावत है, दे। भागत या नहीं तू। डॉक्टर, उ लंगड़ी छिनार भाग गई, तोहन लगाई। अरे छोड़ा, बहुत एक चला, ऐसा बोरिया बिस्तर बान्हा, ये गाँव में काम पे ना लगावे के है। चला ठीक। जय राम डॉक्टर साहब। दादा जय राम, बैठे दादा। बैठे, बैठे। दादा, तोहे का तकलीफ बा? दादा ना हुए करतनी। दादा, तोहे पोतो बेकार हो गया है का? पोतो ना, उनका पतोहिए बेकार हो गई हो। का दादा? हाँ। बचई। हाँ। हम चुचुक के छोहारा हो जात है। मुनक्का हो जाए दादा, तू छोहारा काहे होता है? का दादा? सिस्टम ना चालू है? नाही। तो बुढ़ाई दे में सभई चुचुक के छोहारा हो जात है। हियाँ केहू के चुचुक के नेनुआ हो जात है। तो कोनो दवाई उवाई बताओ, जाइए हरियराई जाई। हरियराई जाए। देखा था, दादा बुढ़ाई दाम जवानी हेरत है। दादा ऐसे दवाई बनी ना है। हमरे गाँव वाले और इनके घर वाले मिल के खोज करत है, मिल जात दई देब। एक काम करे, कौन दे तो है? या घमंडी बाटे। एका पी ले में बहुत जल्दी घमंड आ जाए, रतिया कैसे कर दे? आ! ये, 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 ये। हाइचे, हाइचे मोट कहै जियाबे। ई बच्चा, देख का लिखा है। का तोका पढ़बा का? तू पिए से मतलब तोसी पढ़ाई से। तीन ढक्कन एक ही गाना है, निकला है, घोड़ी चटना वाला है। हाँ। ओका देखत रह, तीन ढक्कन पी ले है। ओकर बाद सुबह शाम देवरा ओठ लाली पे जियाता, इहू पे ढक्कन पी ले है। एकदम मस्त हरियराई जावे ना, एकदम फुलाई जावे। सुनब हम, कहाँ सुनब? रेडियो ओडियो में औते न होए। अरे, मोबाइल खरीद ले, नहीं ते कहूँ चौराहा ओराहा बजत रहे, ट्रक उरक आवत जात रहे, सुन ले है, वहीं पी ले है दू तीन ढक्कन। जब गाना बजे तबे उहे पिया। हाँ, जब गाना बजे देवरा ढोड़ी चटना बा, तेका तीन ढक्कन पी ले, तू हरियराई ना फुलाऊ जाबे। चलो ठीक है, चली फिर। हाँ, चला, चला। चला। पैसो पहुँचवाई दे। अरे लीन हो दई दिए ते। पैसो ऐसा ना आई बाटे, यहाँ समय कंगाली वैसे नहीं आएगी। अरे कहाँ करे पे घुसा जाता है तू? बुढ़ंगना नहीं पटकी रखे रहते, हम उहे सोचे वहीं होए, हम निकाले ही जात रहे। चल ठीक। बोले ना होता ना, हम हथवा डाल के निकाली ले की। का हो? तू हथवा ही डाले पर जब देखा तो हथवा ही खोलत, हथवा ही घुसेरे ही लागत। चला हाथ डाले करे, चला ई सब बटोरा, चला। चला। कान पकड़ते ये गाँव कभऊ नहीं आओ कैंप लगावे। चला, ऐसे पकड़ा, ऐसे लाई चला। अरे।